पनीर पकौड़ी चाप खावा जाए आराम से। हाँ, ये सब तर जाए। ए, तोरे दोनों जन निहुरा तो थोड़ी के। का? बताई बियाह कैसे तय भाई? कैसे? हमहिन से। हाँ, बोला। कहाँ बाटू हो? चौरे बाजार आए, गैस भरवाए। चौरे बाजार में, लेकिन ये बतावा, चौरे बाजार में अपने कौनो एजेंसी ना, कौनो जगह भरावत या हुआ? ब्लैक में। हाँ? ब्लैक में। और ये खट पट का करत बा? उहे कैलकुलेटर के बटनिया आटे, हिसाब किताब करता है। अरे, हिसाब किताब, लेकिन जैसे लगा लकड़ी वकड़ी तूरत यहाँ। नाही तो लकड़ी उकड़ी हम ना तूरित, हम गैसी पर बढ़िया एसी रूम में खाना बनाई। अच्छा, एसी रूम में खाना। लेकिन तोहरे बारे में एक ठे बात सुने ना हम। का? बताई? हाँ, बताओ। बहुत अर्जेंट बात है। जौन विष्णु बाबा के देवस्थान है ना, वही मंदिर के पीछे देखा कि बरगद पेड़ है, ओकर नाम है गेदुरहवा बरगद। ठीक है? हाँ। वही बरगद के नीचे तुरंते आवा भारत से। तुरंते ना आओ भाई, हमका टाइम लागे, ठीक बा? अरे पैसा लिए के रहे, तुरंते चली अउबू, अब कहते टाइम लागे, जल्दी आवा। अब्बे आवत है थोड़ी देर में। हाँ, जल्दी आवा। ठीक बा। चला ठीक है, आवत यहाँ ना रखत है। ठीक है। पता ना कहाँ रह जाथिन। ऐसे ऐसे लड़की सही में यार बहुत बेवफा होतिन साला, चूतिया बनाए रहत हमेशा, उनके गुलाम बने के पड़त उनके पीछे, बाकी हम छोड़ न देब। ये आवे तो सही। आई गऊ? हाँ। जैसे लागो सही में लकड़ी उकड़ी तूर के दे मुँह ऐसे पोंछत यहाँ। नाही, गैस भरावे गए रहन, बताओ तो। तो बताई जरूरी बात का हो रहा है? का? ये बताओ, जो लंठ प्रसाद हैं, उनसे तो कोनो चक्कर बाय? नहीं तो। हम सुने नहीं। कौन लंठ प्रसाद? लंठ प्रसाद के ना जानतू तू? कौन लंठ प्रसाद? वह हमरे चाचा के बड़का बेटौना जौन बाटे, वही नाम आए। ना जानती हूँ? नहीं। ना जानतू? नहीं। बता तो कौन चीज कमी रहा? पैसा कम पड़े तो चाट खवाई हम, तोहार पूरा खर्चा देखत हई हम, तोहार कपड़ा लत्ता से लेके लाली लिपस्टिक मेकअप सिंदूर हर चीज लेके हम तोहार हर चीज पूरा देखत हई और मजा वही लेता है। नाही, ई सब झूठ हटे। केहू तुका हमरे खिलाफ भड़काए दे, तू भड़क जाबे? जाना था अपने दोनों जने के देखे पूरा गउँवा जरत है। हाँ, तो हमहू अबहीं कुछ ना बोलत ही ना, अब हम पूरा कंफर्म करके तब बताई थी। ठीक बा। हाँ, अब पता करी थी। हाँ। का बे ढनगनुआ के ढनगथिया आवत है? वो भैया जानता, जब से तू नौकरिया पाया गोरुआ चला रही ना, हाँ, का तो ये चमेलिया का और केहू चरावत है? हाँ? चरावत क्यों ना था, मारी अब्बे डंडा। तोरे चाचा के बेटौना चंट परसदवा। कसम से कहा थे ना, अगर हमें चाचा के बेटवा ना होते, कसम आज कौनो कबर में लेटा होते हैं। हाँ, मगर यार, फंसाइस कैसे हो? कब तो कहा था हमसे बतियाबे ना करे। पता ना। अच्छा, ई बैगिया काहे ले यार? अरे, वो बैगिया, बैगिया के सबके सब सामान हटे, सब हमार रखा रहा था भाई, जाने? हाँ। एमे लाल लिपस्टिक, टंट घंट, सेंट सब यहीं रहा, सेंट वेंट मारे के पड़त हमके, सेंट सब प्राइवेट। अब जा देखा, बिना बैग के जा, तुम्हारे अब टाइल नहीं जा, चाहे देख के आवा। नाही मालिक। अब एका लेहे रही थी, जैसे एकदम मार दी सेंट वेंट तो। जानता भैया कहाँ मिली है? कहाँ मिली है? मंदिरवा के जोन पिछुआ उछुआ ना, हाँ। मंदिरवा घूम लेबा चारों ओर से, वहीं मंदिरवा के लगे ऐसे मिली है उनके दूजे। अच्छा ठीक है, ई देखा तू संभारे रहा, कोनो साहब सुबह आई है ना, बताए दा चाय पानी करे गया है, एका जरूर लेहे रहा। ठीक है। तो हमें काम हमर जोर गइल चामल। का हो चमेली? चलावा पानी पी तो बताई। बस करा। हम कहीं गा रहे तोरे घरा? का? घरा गा रहे, कहाँ गए रहे? कहूँ ना तो। कहूँ ना, ढंगनुआ के जाना थे? हाँ। वो हमसे कही सी, चंड प्रसाद से बतियात हियो? नहीं तो। कल्ले कल्ले जिलेबी काटत हिया, बतावत हिया हम नमकीन चबात है। हैं? कला ना बतावा करा हमें, हम तहार कुल गुण जानत हई। सही सही बतावा, जात ही कि ना मिले? नहीं, हम जनबे ना करित केहू। बात याद रखे रहियो, हमरे नौकरी के कागज पे तू कसम खाए, अगर हमार नौकरी का खतम भय तो भगवान कसम ये हथवा खोल के ना कहाँ कहाँ मारब ना, अक्को जाँच करे पता ना चले। हम जात ही, हम सीधा चंटुए से मिल के आवत ही, ठीक है? चंट प्रसाद से अगर पता चली, भगवान कसम मारब बहुत। एका हम का बताई, ढनगनुआ का है, आग लगावता है, इधर के बात उधर, उधर के बात इधर करता है। ढनगनु तो अइसन ढनगनाउब, अइसन ढनगनाउब कि जिंदगी में कभो रुके ही ना वह। चंट प्रसाद, ठीक साले चंट प्रसाद, साला काम करे हगाद वाला, नाम है चंट प्रसाद। कहीं न हगे के बाद साला दिखाते ना। यार साला नाली कीड़ा आटे, ये ऐसी तैसी करो। चंटुआ रे, अरे तो पाई जाब सारे दई देबे, हग मूत मरबा तुरंते ना हगे आए होबा तो। ये ऐसी तैसी का जहाँ देखा सार तहाँ हगे मूते रहत। थू, बहुत गंधात भाई। साला गंधौरा ही का करते रे? भैया का बताई, आ रहन। अच्छा निकरा भैया, तुमसे बहुत जरूरी काम बाटे। हाँ निकरा भैया, का तो जल्दी आ ना। स्वच्छ भारत अभियान के अंतर्गत, ई बताओ, स्वच्छ भारत अभियान के अंतर्गत लेखा। अंतर्गत लिखा बा साले, गति तो तू खुद ओके कह के रख दे यार, गंधौरा साला। अच्छा भैया, हियाँ आवा पहिले, ई बतावा, तोहार भैया तोहरे अम्मा साहब कहे रहा है हाँ। कि मतलब हमार नउआ बताए रहा ना, लंठ प्रसाद के हम आम तूरे जाए के बा, बता रहा है कि ना? पता ना बताए रहा कि ना। अरे यार, हमरे अम्मा तुरवा दे, हमें पेड़ चढ़ना। आम? हाँ। तो यस कहा ना, आम। चला, अम्मा के बात छोड़ा, हम तो वैसे आराम तोड़ ले। कहो यार लंठ प्रसाद, ये बतावा, ये वहाँ एक आमो ना फालतू लेके चला आया हियाँ। देखा चंड प्रसाद, ये सब बात छोड़ द्या। हाँ। पहले ई बतावा तू, तू चमेलिया से बात करा था? तू बात कर कहता, उसे बहुत ज्यादा प्यार करी, ठीक है? प्यार वार ना, आज से बात ओका भुलाए जाए आज से, ठीक है? उसे हम प्यार करी थी, उसे हम बतियाई थी। काहे भुलाई जाई? जब कहा थे वो हमसे प्यार करत है, तो आज 4 साल से बात करत हमसे वो, ठीक है? हम 2 साल से बात करती, ओकर पूरी खर्चा ओढ़े, ठीक है? खर्चा ओढ़े यहाँ तू? हाँ, बे। जब कहा थे हमसे प्यार करत। लंठ प्रसाद देखा, सुधर जगह थी। कहा थे। अरे लंठ प्रसाद, बहुत भाई का काम। अरे, अरे, ढनगनुआ, अरे, मार सारे, जल्दी आओ। यार, ढनगनु छोड़े ना बने, पटका में पटकी ना। रुक बे, रुक, पकड़, पकड़, पकड़। जब कहा थई, छोटा मुँह बड़ी बात। ढनगनु बता दे, तू छोड़ ना भाई, तू पटका भी ना हक दे बात। अरे छोड़ा, तू जब कह दे आज के बाद ओकरे लगे छोड़ा, मुँह छोड़, बताई। हम सीधे से बात देखा भाई, हम कह दे ढनगनु तू छोड़ा ना। ठीक भाई। ढनगनु। बात सुन, बात सुन, हमार आज के बाद से तू उसे बतिया ना, हमार तहार से कौनो झगड़ा ना, देखा, ठीक है? हमहू बतावत हई, हमही ना अकेले, उहो हमसे बहुत बतिया के कोशिश करत, बहुत चाहत है और हमहू तब चाहित हो का। देखा, तो साजिश बच्चा ना, हमें राख के मारे के वाला। रुक जा, फोन करे जा, बतावत ही बच्चा हम। हाँ, कह लेबे फोन, डेराई ना। जा, फरोरम कंचो के लत्ती के मारे रहा हूँ मैं। अरे ढनगू, तू बहुत हा बही। हेलो। हाँ, हेलो। चमेली। हाँ, बोला। तू सही सही बतावा, तू हमें चाहत ही कि ना है? नहीं, हम तुमका ना चाही। लेवल देखा करा, लेवल। लेवल देख के प्यार होत है। ले बतिया तू। हेलो। हाँ, हेलो। चमेली। हाँ। हम चंठ प्रसाद बोलत हई। अच्छा। अच्छा, ई बतावा, तू हम्मे कितना चाहत हू? तुम्हें कितना चाहिए? तुम्हें तो हम क्यों ना चाहिए? लेवल इतना दिन से हमार पैसा कितना खर्च करवाए, इतना जौन तो इतना हर चीज करे है, खवाए पियाए खरीदे है, ई सब का होए फिर? का होए, उतना तो सब करत खर्चा। हमार जितना पैसा दे है, जौन तोहे दादा के देखा पेट जब झर था, पेचिस पड़ रहा, वो पैसा दे है, तू चद्दर छवा ले हमरे पैसा का, उसके बाद पैसा हमार लायक वापस कइ दा बस। पैसा ना दे रहे, सामान दे रहे, ठीक बा? अच्छा, और जौन मोबाइलिया वोबाइलिया दे, हमार सिमो में सब लायक वापस कर दू, ठीक बा? ले जा अपन। हाँ। जान दिया। हाँ। जेतना सामान देहे हम ना, अगर हमार खोपड़ी चढ़ी तो जैसे तोहार बियाहवा तय भय बाटे ना, वहू का गड़िया समनवा गुस्सा लागे, तुहूँ फूँक देब, बरि जाबू, हम बताए दीत है। भग सारे, बरसा बरबई न करे। का कुछ कहत है साले? तोहार सरिया वाली चद्दर उठवाए लाओ, सब धइ ले अपने भैंसी के ऊपर हम। हाँ, जा धइ ले सामान अपन लेके जा। हेलो। हाँ। हाँ चमेली, हम कहत हई, चला जौन कुछ होइगा होइगा, फोन रखा, ठीक है? हाँ, ठीक बा, रखा। लेकिन ये कह के तू बहुत अच्छा काम ना किया, ठीक है? हम तो दिल के साथे खिलवाड़ कइ दिया, खिलवाड़। खिलवाड़ उलवाड़ ना करे है, जौन हमरे घरे वाले कहे ना मुँह करत है, ठीक बा? चला ठीक है, रखा फोन। हाँ। फोनवा हमार दे रे। अब भैया, अब तो छोड़ दे बा यार, सब फाइनल हो गया तो। फाइनल हो गया साले, अब का पकड़े, अब छोड़ा। और तू बच्चा? ए, रहा दे, अब झगड़ा लड़ाई नहीं कर। और तू? अरे, रहा दे यार, अब रहा दे, अब कहा थे ये बात ये खत्म। हमें बहुत पकड़ के मारी। अच्छा यार, सभी सब छोड़ा यार, लड़ाई झगड़ा। ये बता, इतना इतना पैसा रुपया खर्चा होइ गया यार, इतना इतना सब का होई यार? अच्छा है, हमार बात सुना, दोनों जने छोड़ा, दूसर देख लिया। नाही राजू, अब लड़की के ऊपर से जो ना भरोसा उठ गया। भाई, हमार तो मन ना, बताओ भाई, हम यार दूध वूध लावे जाई, दूध डेयरी पे से, हमसे 10-20 रुपये झटकत झटक यार, बताओ इनके इतना शौक पूर के हम। हम तो साले खुदे कमात रह जाते रहे, चला कौनो बात नहीं ना, तू साले नहीं मान ले, तू साले दूध बेचत रहे भाई। और का जाने तू? अच्छा यार, सब कुछ पूछा गया है यार, मगर भाई एक बात, हाँ, ये पैसा वसूले एक झंडा, जहिया बियाह होए, वही दिन चला पनीर पकौड़ी चाप खावा जाए आराम से। हाँ, जाने। सब तर जाए। ए, तोरे दोनों दिन निहुरा तो थोड़ी के। का? बताई बियाह कैसे तय बा भाई? कैसे? हमहिन से। अरे साला। No, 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 no.